मांस मछरी चाही, रोज चाही। ऐसे एकर महतारी बाप रहे, बिना गोस मछरी के एको जून नहीं चलत रहा, रोज कचुआए रहत रहे। अब उनके सब गए तो एकर बारी आए है, ई कचुआए है, रोज गोस मछरी लाए लाए धरे रहत है। अपना लावत धई के चला जात है, बनावे क हमही के परत है, वोका काव है? आ ई कान कौन नियर मछरी ले आवत है कि काट नाई मिलत है, इतना छोट छोट हइन, खाली दिमाग खराब करे खत्ती ले आवत है मछरी। आई जाए आज उनका भलमनसी बनाइत है अच्छे से। अब काव कही, जस चाहित है जस कचुआए हैं एकदम से, एकदम से हम कचाई चुकी हैं यह घर से। लाई के धई जइहैं, चाहे काटो, चाहे बनाओ, चाहे बहाई दियो, मुर्गो मछरी के एक ठो जून हुअत है, लइके अइहैं धई दीहैं, चाहे जब। अब संझा हुअत है, लइके आए हैं, इतना टाइम धई दीहन मछरी, अब हम कब बनाइब, अब कब तरब, अब कब दियब उनके सबके खाए के बनाई के? अब भाई तिनको भर लाल वाल ना तरी रहा है मछरी, तो मारे लगिहैं जुरता है, चिल्लाए लगिहैं हमरे ऊपर कि तुम नाई हमें छुट्टी है। भैया लोग, का कही तोहरे लोग से अब। एक ठो हुअत है कि ले आओ सौकियरे बनी जाए, यहू मेर आदमी हुअत है कि ले आओ संझैया मछरी तो बनाओ। बिना जून कुजून के ले अइहैं मछरी कि लियो मटका बनाओ संझैया, जब सोवे बैठे टाइम हुई तो ले अइहैं भूजे खत्ती हम्मे, कहिहैं लियो मटका बनाओ, मरो चाहे जियो अब तू। काहे तुहे आरामवा दी, और काहे तू सुखा काटो? कौनो सुख है नाई हमरे जियरा के, एकदम से हम्मे कचुआए के रख दिए हिनन के लोग। अरे भैया लोग, काव कही तोहरे लोग से, इतना कचाई गए हैं ना कि काव कही। सबसे ज्यादा ई बनवरिया हम्मे कचुआए है। ये मना कहा था घर दुआरवा छोड़ के कहूँ चली जाई, बनवास ले ली। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ बाटी हो? राम दे भैया लोग, काव कही, ऐसन मेहरारू ही कि काव कही, एकदम से कचुआए रहती हो। एक ठो हमार मरद है कचुआए रहत है, एक ठो इहो, एक ठो कचुआए रहती आए आए के। राम दे, भवानी पड़ई जाए ऐसन मेहरारू के, सूंघत सूंघत आई जाती, जान जाती कि आज इनके कुछ बनत है। केतना बड़ा नकुना लगाए रहती ललकी, हमरे घरे मछरी बनत देखी नाई कि पहुँच गई कहे, "हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी।" पड़ जइहैं पीछे, देख लिहैं ही मछरी बनत, सबर नाई रही तिनको भर। अब बस चाहे जहाँ रही, चाहे मरी ही घर में, चाहे धसी, पूछे वाली नाई ही एक जबान। और इतना टाइम से मरी थी ही मछरी में, और नाई एक जबान आई ही पूछे। और खाए के भे ना, तो अब इहे करिहैं, आवती हैं मांगे लाडू टना दलिदरिनियो। देखो, कहिहैं, "हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, थोड़े मछरिया हमहू के दे देती तो हम खाई ली तो बड़ा नीक लागत है, मछरिया तो बहुत नीक लागी वन्हैं।" अब कौनो काम कह दियो ना, तो रुआवा सुखाई जात है, तिनका भर उनके रहनाई जात है जैसे। अब इहै कहिहैं कि हमरे वह कभो मछरिया नाय लावत है, काव लइहैं, जब बनावे सहूर नाय है तो मछरी लाइके धई दीहैं कि तू बनाओ, घोर घार के धई दियो। अरे ये हई हो ललका बहिनी, ये हई घरा में खाना बनाई था, मछरी काटी था, आओ। आओ, तू आओ, यहीं आओ, खड़ी रहो, ताको। आई गई तो का करबू, अब खड़ी नाय रहबू तब। अरे हमार बड़की जिज्जी, तुम मछरी काटत ही दादा? अरे कहाँ पायो हमार बड़की जिज्जी मछरी? कौने खेत खरिहान में धाका डाल दिए रही दादा बड़की जिज्जी? एतना मोट मोट मछरी, बाप रे बाप, तू बनावत ही मोटकी जिज्जी? अरे बाप रे बाप, अरे मोटकी जिज्जी, ई केकरे खेतवा में रही हो, इतना बड़ी बड़ी मोट मोट मछरी? आ देखो कितना सुंदर लागत ही, उज्जर उज्जर हई कुल मछरिया। अरे जाओ ललका, तुहू जस हयू बात करती हो, कहूँ खेत खलिहाने में मछरी मिलत ही कि नदी नाला में मछरी मिलत ही? और कौने खेत में पानी है जौन तुहैं मछरी मिली है? कुल खेत झुराई गए है और तुहैं मछरी मिली है? अरे का कही ललकी, तोहरे एक्को बोन बुद्धि नाय है, बिना बुद्धिए तुहे भगवान भेज दिए रहिन कि चली जाओ, ले लियो मोटका दीदी के दिमाग चाट लियो। अरे हम तो कही सिर्फ बनवरिया के नाई बुद्धि है, लेकिन तोहरो नाई बुद्धि है ललका बहिनी, का कही। अरे हमार बड़की जिज्जी, काहे गुस्साती हो? हमार मतलब वह रहा कि कौने नदी नाला में पाई गई मछरी इतना सुनर सुनर, इतना बड़ी बड़ी। अरे काव कही ललका, वह तोहरे बड़े जने रहे, इतना भूजत है हमें कि काव बताई, इतना कचुआए दिए हिन, एकदम मारे लपटियान हिन। गए रहे वही नदिया पर, मछरी दू चार मनई मारत रहे, तो गए वहीं से ले आए, कहिन कि लेहे चली, बड़ी मीठी हुई है मछरिया नदिया का हुआ है, इस उठाए लाइन मछरी। अरे वो कवन नदी हुआ जौन ही अपने सबके है? वो हर्रैया वाला घटवा ललका, वहीं से लेके आए हिन। बनवारी कहा रहे वहाँ का मछरिया बड़ी मीठी हुआ थी हर्रैया घटवा के, लाओ लिहे चली, तो लिहे आए हैं। अब बनाई देखी मीठी ही कि नाई। और यह रोज रोहू और पढ़नी लइके आवत है। हमार देह जरी जात, बनावे उनावे के मन नाई कहत, लेकिन काव कहिए, तू मजबूरी में बनावे के परत है। और रोज मुर्गा मछरी लइहैं, बिना मुर्गा मछरी के इनका चलत नाई है एको जून। अरे मोटकी, ते अबहीं ऐसे बैठी है? हम जानी पूरा मछरिया काटे धोए होबे, अबहीं तो ते ललकी से बतुआत है। पेटवा में हमरे चूहा काटत है। अरे दादा, का कही तोका मोटकी। अरे मोटकी, देख हम दुपहरिया में गएन मछरी मरुआवा हर्रैया नदियवा पर, तब से हम यहाँ आयन कि चली मोटकी जल्दी जल्दी बनावे, और तोरहन यहाँ बात करत है। मुरिया नीचे कइ लिया, नाई बा खुट्टा से तूर दियब। कहूँ लील के सोवत रहेन, बैठी तो रहेन, बनावे जात रहेन, आई गई ही जुनिया से आग लाग है। आई छटवर की मछरिया ले आए हो, हम काटब वाटब नाई, खांची भर ले आए हो, कितना काटी, कितना मरी ही मैं अकेले।